देत रहे साहब के, कहा माने नहीं। अरे यार, वो घूस ना लेते हैं। हाँ। हमका दे दे, हम मामला सलटवा देबे, एकदम सस्ते में निपटवा देबे। ठीक है। लेकिन 500 से खाली ना रहे के चाहिए, खर्चा बर्चा लागत कुछ देर में, समझे? इतना ले ले साहब, मेहरारू ठंडा मंगाए है, वो ले जाके। चेकिंग लगाए रहे ना यार। चेकिंग लगाए रहे? हाँ। आए कुछ माल पानी देहा कि नहीं आए? 550 लेहेन यार। 550? हाँ। यार राजू, तू दू जने एकदम बाटे पगले के पागल। का भाई? उन्हन जौन आटे ना, यूपीपी के जौन आटे तैयारी करता है, उहे जौन आटे चेकिंग लगा के ट्रेनिंग लेता है कि चालान कैसे काटा जात है। कहो। और का? बाबू हो। का बाटे? हम तोसे एक ही बात कहा चाहत है। कौन बात या? हमार उमर होइ गया है, अब हमार बियाह कराए दे जाने, हमका मेहरारू चाही। सिर्फ के नाती उमर होइ गया, इनका मेहरारू चाही। सारे पढ़ लिख ले, कमा धमा लागा, घर दुआर बन जाए, तब तो तोहार बियाह होए के भाई ना, तोहार बियाह होइ जाए। साले आज तक कौनो ऐसा काम ना के बाटा कि हमार सर ऊंचा होए। बाबू, कल भत रहने सर ऊंचा। कहाँ रे? जब पंखो साफ करत रहे तो ऊपर नहीं लखत रहा है। साले वस ना कहत ही। तो? अरे पढ़ लिख के कौनो नौकरी फाटा पाए जा, अच्छा पैसा कमा लागा। फाटक पे तो इसने आई जावे। मारो तो मुंह फाट गया तो है। फाटक ना कहते, अच्छा मतलब पैसा कमा। अच्छा। तो नाम होए कि जब जे जौनी जाबे कहीं यार, उनके बेटौना देखा नौकरी पाई गयो, पुलिस होई गयो, या दरोगा होई गयो, या अधिकारी होई गयो। हाँ, तो सब बुढ़ान बुढ़ान भऊ हैं, सब पढ़ पढ़ बुढ़ाई जात हैं, नौकरी पउबे नहीं करते, उहे बुढ़ाई दाव। और हमका होगा कि पहले मेहरारू, मतलब, आई जी, हमार लड़के बच्चे हो जी, आराम से पढ़त रहा, नौकरी पाऊ। मेहरारू, मेहरारू आई जी, तो का पढ़बू, तो का पढ़बू, हैं? तो का पढ़बू? वह मेहरारू के मुँह देखबू बस घरे में बैठ के, न कमाबू, न धमाबू। ओहू का देखे के चाही केहू का। ओका हम देखे इतना दिन बहुत। हमरे मेहरारू तू देखबे? तोहरे मेहरारू ना कहत ही। तो? साले जबान न चलाओ, ठीक है ना चाचा? और चुपचाप चला जा कोचिंग पढ़े, नहीं मारत तोको बहुत वहीं। यहाँ कमा बुका होता। ठीक है, जात है। हाँ, कोचिंग जा पढ़े, ना कहीं सोई घरे में। दिमाग खराब बा, बियाह करिहैं, कान के इनका बता देबा, उमर होई गई बा बियाह ला इनके। ससुर के नाती। रुक, रुक, रुक। का साहिब? चले, कहाँ? वहाँ दुकान जात रहे, ठंडा लावा, मेहरारू मंगाए। अच्छा, दुकान पे जा रहे हो? हाँ। एक काम करो, लाइसेंस निकालो अपना। अरे यार, बगले जाता ही साहिब। हाँ, बगल ही जा रहे हो, लेकिन रोड पे चल रहे हो। हेलमेट कहाँ है तुम्हारा? अरे, तो हेलमेट ना पहने ही, घरे है। हाँ, तो घर पे क्यों रखे हो भाई? हैं? एक काम करो हवलदार। जी साहब। चालान काटो इसका। साहब, तू हमार चालान कटबे? हाँ। अबे, तू हमका जानते ना, अगर हम चाह लेब ना, तो वर्दी उतर गए। ओए हवलदार, एक मिनट रुको। नहीं, तुम चाहो हमारी वर्दी उतरवाओ। देखते हैं तुम्हारा कितना पावर है। ओ जौन चाचा अपने विधायक है ना, फोन लगाओ तो, फोन लगाओ तो, इनके सब एक ज्यादा गर्मी है। हाँ, फिर के एक दे बतलाएं साहिब। डायल किया गया नंबर अमान्य है। कृपया डायल किए गए नंबर की जांच करें। दोबारा लगाइए। गया नंबर अमान्य है। कृपया डायल किए गए नंबर की जांच करें। अरे, ए, चाचा विधायक है। साहब, साहब, साहब। चाचा विधायक है, ओए, बस। चल, निकाल, निकाल, कागज पत्रा निकाल फटाक से और चालान कटवा अपना। चल। अरे साहब, कुछ ले दे, छोड़ दे। अबे साले, मैं घूसखोर लग रहा हूँ तुमको? घूसखोर लग रहा हूँ, हाँ? साले, दिमाग खराब है तुम्हारा। ए, तनी साइड आवा, साइड आवा, साइड आवा जल्दी से। ये रहा तू। हेलमेट लेके चलेंगे नहीं। हाँ भैया। एक काम कर। हाँ। कुछ जौन होए, 1000-500 दे दे, मामला सलटवा देब, नहीं साहब बहुत खतरनाक, हाँ, छोड़िहैं ना, चालान कई के छोड़िहैं, का जान ले। देत रहे साहब के, कहा माने नहीं। अरे यार, वो घूस ना लेते हैं। हाँ। हमका दे दे, हम मामला सलटवा देबे, एकदम सस्ते में निपटवा देब। ठीक है। लेकिन 500 से खाली ना रहे के चाहिए, खर्चा बर्चा लागत कुछ देर में, समझे? इतना ले ले साहब, मेहरारू ठंडा मंगाए है। 50 और दे, 50 वाली दे। बस ठीक है, वो ना दे। तो कैसे जनिहैं, हमका छोड़िहैं कैसे से? अरे हम बतिया लेते ही, तू दोनों जने निकल जाए, बस जाने को ना जान पावे तोहरे साथे वाला। ठीक है। हाँ, और कतहूँ पता ना लागे के चाही घूस ली थी। ठीक है। हाँ। क्या नाम है तुम्हारा? साहेब। साहेब? तुम्हारा नाम साहेब है? सही से बोल। विकास नाम है साहेब। विकास। गाड़ी किसके नाम पे है? भैया के नाम पे है। कौन भाई? जो इनके यहाँ पे है। अच्छा, इसके नाम पे है। साहेब। हाँ, क्या हुआ हवलदार? बतिया ले, इनका जाए दे। अरे क्या हुआ, रिश्तेदार हैं का तुम्हारे? हाँ साहेब, बुआ के लड़के हैं। अच्छा अच्छा, पहले बोलना चाहिए ना यार। अरे तो साहब, चिन्ह ना पाए हैं। चलो निकलो। निकलो। और अब दोबारा दिखाई ना पड़े। हाँ, दूसरी बार आना तो हेलमेट लगा के आना। लाइसेंस बनवा के। कागज लेके। अरे तो साहब, गाड़ी पुरान, 15 साल क होइ गया है ना, एक खत्म है गाड़ी। ए, 15 साल की गाड़ी हो गई, कहाँ लेके जाओगे फिर तो? चालान कटेगा। सीज होई के फिर और देख पड़ी। ओए हवलदार। ना, अबे तो 3 महीने बाकी है साहब। तो जाओ जल्दी निकलो, निकलो, निकल जल्दी निकल। अरे यार। अरे साहब, 3 महीने बचा है ना, कुछ ना कर सकते यार। अच्छा, काम हो गया? हाँ, हाँ। चलिए। बताओ, इतना टाइट गाड़ी तब सारे ढील कइ देते हैं। ए भैया, ए रुका, रुका। का बाटे? कसो केथा बिना रोकवाए रहे? अरे बस वैसे रोकाए रहे ना, रिश्तेदार रहेन, चीन्हत रहे। अरे रिश्तेदार रहेन हैं? हाँ। अरे बतौते राजू, हमहू छुपावत हा तू। चेकिंग लगाए रहे ना, अरे तो। चेकिंग लगाए रहे? हाँ। आए कुछ माल पानी देहा कि नहीं? 550 लेहने यार। 550? हाँ। यार राजू, तू दू जने एकदम बाटे पगले के पागल। का भा? उन्हन जौन आटे ना, यूपीपी के जौन आटे तैयारी करता है, उहे जौन आटे चेकिंग लगा के ट्रेनिंग लेता है कि चालान कैसे काटा जात है। कहू? और का? उन्हन पुलिस ना रहे। उड़ गए चिड़िया अब, गए 550। तो यार अच्छा बेवकूफ बनाए। हाँ, ये जान ला, उन्हन का ये काम आता है। और दिन भर में जौन आटे कम से कम ना ऐसे दसन बकरा हलाल करत है। अरे तो यार तैयारी करते हैं, दी कौन सहूर अटे यार, इस तरह। हाँ, अब हमका का पता जौन आटे। हम तो देखत रहे हियाँ से, कुछ कहू ना सकत रहे है। वर्दी देखे के बाद अच्छे अच्छे के जौन ढील हो जात है। हमका अच्छा जुगाड़ है, रात बताई थी इनके बाप से हम। अरे गर्मी, बड़ी तेज गर्मी है। कहो हे काका हे। का बात चोन्हर बेटवा? का हो काका, तोहार लड़किया इतना बड़ा मनबढ़ होइ गया है, तो पर देख रेख करत है कि नहीं कुछ तू? का भाव करता है जौन बतावत हा तू? अरे यार काका, जवन काम करता है ना, जब फंस जाइए ना दोनों जने मूड़े प हाथ धइ के रोबिया। अरे बतौबिया सीधा सीधा, का गोल गोल ओका घुमावत हा? गोल गोल घुमावत नाई ना, अबे पड़ा नाई ना चक्कर में तू। अरे बतिया का बा, ओकर बतावा, का करत बा ऊ? अरे नकली पुलिस बन के ना चेकिंग लगावत हा जगह जगह। बा? बा नाही, अबहीं हम देख के आवत हई। और जौने दिन असली पुलिस के हाथ में पड़ जाइए ना, तो जौन आटे ना दोनों जने के तेरहो भुलाई जाए। हल्के में ले हैं यहाँ। अरे यार, तू झूठ बोलता है। झूठ नहीं, सब बोलता है। केवल अबे फॉर्म भरे हैं यूपीपी के, बड़का बना है दरोगा, जात है चेकिंग लगावे। हम उनका समझाए जब, तू काहे परेशान है यार? परेशान ना है, जौन बेचारे रास्ता में आवत जात मनई है, रोकवाए के उनसे जौन आटे 1000-1500 रुपया वैंठत है। तोहू से ऐंठिस का? हमसे का वैंठी, हमारी मुँह में पाछे हो जाए। अरे हम उनका समझा देते हैं और सुधारू देबा जब। तू हाँ। भले बताए दे। नहीं जानता तो ओका जौन अटे, जौन दो चार बेस्सा बाटे ना, सब बेचवाए देंगे वो। अरे नहीं चुन्नर बेटवा, हम उनका समझाए ले जात है, यही लगते न। अरे हियाँ, हियाँ। का हो बाबू? का हम सुनत हिया, तू फर्जी पुलिस बन के गाँव वाले, आरी बगल वाले सबको लूटत है, हैं? अगर असली पुलिस वाले तोका पकड़ के ना, जमानत जब्त हो गए। के बताए तोका, ई सब काम हम ना करते ही बाबू। चोन्हरवा हमका बताइस। करता ही ना बताओ। तोका इतना बोले बिगड़े रहे, तब तू सुधर में रहता है, हैं? बाबू, तू पैसा कमा कह रहा, पैसा कमात है, और यूपी के फार्म भरे रहे हैं, अब प्रैक्टिस, मतलब प्रैक्टिस तो करे के चाहिए। प्रैक्टिस करती है कि चोरी करती है? तुम्हें पकड़ी जाबू ना, तो वो नौकरी तू छोड़ा, तो मुँह देखा लान रह जाबे। ई बताओ बाबू, मान लो नौकरी पाई गए, चालान कबो काटे ना है, कैसे काटा फिर बतावा हम? अरे तो नौकरी पौतू तब सीखतू ना, तब ट्रेनिंग वहाँ देवावत ही। तू चला, हाँ, पहले फर्जी पुलिस बन के चोरी करे, लूटे, साले मारे हमारा नाम मिट्टी में मिला दिया। बाबू, एक दिन माटी में उसने मिले क्या है, ऐसे पहले मिला देते, आसानी रहे। मतलब मुँह चलो बुझाता है, तो सुधरबे ना है, बोल, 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 मुँह ज्यादा चलता तो है। हमारा बियाह करा दे बस, तू हम भाग, भाग हमरे घर से, साले नालायक, घर से हमरे निकल जा बस तू। कहाँ रे, बैग वैग का भर के लग जाता है? कपड़ा आटे, हम तोरे घरे में रहबे नहीं करब भाई, तू ही तो कहा कि हमरे घर से निकल गया। हाँ, जा भाग जा, भाग, भाग जा, आए जिन कबो, भाग। हाँ, जा तो आइए राम अजोर, कुछ न कह पाऊंगा, अब देखे। चलो जाना है, फिर भाई तमाचियाओ तो होगा फिर। अब तोरे घरे में रहबे ना करब, कुछ ना कह सकता, उखाड़ ना सकते। अब देखत रहा, ऐसे बड़वार आदमी न बन के आई है ना, ऐसे मुँह थप्पड़ मार के जाता ही, ऊ मार के जाबे। हाँ, जा, जा, देखिए कब तक तू जानता ना, ऊ होता है। जा, निकलेंगे हम, भागा। और यो बता देते हैं, मेहरारू लेके आऊ, अपन बियाह कह के आऊ। हियाँ जिन आए हमरे घरे, निकल ले चुपचाप, भागा यहाँ से। दिखाओ हम।